हो अभी, देखा हिलावत नहीं। मछरिया हमें पनिया में डाले है यार। हाँ, तो यार, हिलावत नहीं, देखा हिलावत नहीं। और घर का हाल चाल है? घर सब बढ़िया बा। यार, हमरा मेहरारू कहे रही आज मछरी ले आया। हिल जा, पकड़ ले यार, यहीं किनारे बैठे रहा, पकड़ ले। दुइयो ठो आटा ले जा, यह बा आटा रखा है, इतना हाथ में ले रहा, पकड़ ले दे। यार, कैसे पकड़ा जात है? यार, कैसे बताई? और तो जगह न पूछबे कि कैसे पकड़ा जाए यार। नहीं यार, मतलब हमार सढ़ुआइन आज आवत है। यार। आज हमार सढ़ुआइन आवत है ना, तो वह हमार मेहररुआ कहीं जाया। हाँ, मछरी मार के ले आया। आज मछरी मार के ले आया, तो मछरी भात बनवा जाए यार। सही है। तो यार, हम देखे दूरी दूरी तक हमका केहू देखात ना रहा नहीं। हाँ, हम ही देखाने। तू ही देखाने, तो हम कहे यार, चली पहले तजुर्बा ली। हाँ, मछरी मारे। मछरी कैसे मारा जाता है। देखत है मैं। तब फंसे। हाँ, देखत है। अगर अब भाई ये मछरी फंस गई, बाद में हमार सढ़ुआइन खोज जाए। हाँ, सही है। ना? सही है। जैसे मछरी ना फंसी तो? सढ़ुआइन फंसे के चांस बहुत कम है, काहे में सढ़ुआइन मछरी खाए, तबे फंसे। ना? हाँ। भैया यार। नीचे जे नहीं फंस जी। हिसाब तो फंस जाए मछरिया। नहीं, वो अड़ गया था ना, अड़ ध्यान है। अच्छा। इतना देर से देखत ही, मुझे एको मछरी ना फंसत है। फोन मिलाए कहीं भी मछरी उछरी एको ना फंसत है, चाहे सढ़ुआइन ना, चाहे ना। हेलो। हाँ, कहा था एको मछरी उछरी फंसत नहीं बाटी। का कहू? अब हमका अपने घरे आवे बिना, अपने घरे आवे बिना, बिना मछरी लेहे आई ना। मतलब तोहार बहिन आवत गया ना, एकर मतलब बाटे कि हम बिना मछरी लेहे आई ना। अब नहीं फंसत गया तो हम का करी? 1 घंटा से परेशान तो वही ही में। भैया यार, बहुत परेशानी है। कहत गया बिना मछरी लेहे आया जिन, का करी बतावा? बैठा रहा ही। कहा तहाँ बैठा रहा ही, एको फंसत नहीं बाटे। अब बतावा। हम रुका बुका बना, हम आवत ही। सढ़ुआइन के धक्का लगी। सढ़ुआइन चाहे आवे चाहे जिन आवे, हम जानत ही हमार सढ़ुआइन है। हम ओका मना लेब, ठीक है। तू जा, जाता है भैया, जा। फंसे तो अपन ले ले हाथ। का हो, कहाँ से लौटा? भैया यार, गए रहे मछरी मारे। हाँ। मछरी तो एको फंसी नहीं। मछरी मारे गए, फंसावे गए? फंसावे ना गए रहे यार, मारे गए रहे। सढ़ुआइन आवत तो ओका फंसाई, मछरी खवाई। का हो, कै सढ़ुआइन यहाँ भैया? भैया, दो सढ़ुआइन। यार, सब हमरे यार परेशान हाँ ये भैया यार। ये सब परेशान है, हम का करी? अरे, सब मछरी बहुत बड़ी बड़ी मार दी हैं। कहो, तोरे दुई सढ़ुआइन बाटी? हाँ। मछरी खाती? तो? यार, हम सुन रहे सढ़ुआइन मछली ना खाते। सढ़ुआइन से मछली से का मतलब है बे? प्लास्टिक चबात ही। नाही यार, सढ़ुआइन तो हम मछली खात पहली बार सुने यार। साले हमार मेहरारू जानता, सबेरे से हमार दिमाग खाए है भाई यार, गए रहे नदीवा में। दिमकवा का कर घरे दे दे भैया। दिमाग जिन खराब करा यार हमार। अबे तक का तेरा मेहरारू खा जाए सब करे। अरे यार बाबा, हमको चुप रहो लौंडे, तो आप यार दोनों ये ना, दोनों लौंडे के इंतजाम करते हैं, एक तो थका माना मछरी ना पाए, सढ़ुआइन उनका जाए वाली है। इनका बतावा। इनका समस्या ना समझ पावत है तू। अरे भैया, बाजार में जा लेके आवा मछली, का करे का? भैया यार, बाजारी वाली मछरी ना खाए, कहा दिया है नदी से मार के लेके आवा, तब भरे मुँह बहिन आई। वो तो नदी से आवत है। अरे वो देसी अंडा की तरह है यार। अंडा जैसा है मछली? अरे वो देसी अंडा जैसे खात रहे ने, कहा दिन फरमीवा आटा ही तो कहो ना। वही तरह सढ़ुआइनियो इनका ले, तू है ले चल निगम वाली मछरी। जाए का कहता? अब ओका भैया नहीं, तू जने बतावे मारे खाए वाली। कहे से कि अपने हाथे से मार के ले आया, अपने हाथे से बनया, तब हमार बहिन खाए। एके मतलब सढ़ुआइन इनसे बहुत प्यार करत है। हाँ, हमार सढ़ुआइन फोन करके कह दिस कि जीजा आवत ही और मछरी भात बने रहा। तब तो यार बुलाए यहाँ तो यार कुछ का भैया, हम सबके लिया चलते भात दिखा दे सढ़ुआइन। साले का करे तू जाबे? अरे भैया, अब भाई, मारा जाबे, बंधा इनका बे, इंतजाम बनता है। वकील साहब, देख ले इनका। इनका कुछ ना होए, अब भाई इंतजाम, इंतजाम का तय करो, को करे बाजू तो तू ना होए तो आ जा, हटा। जा भैया, तू मछली उछली देखा, अपने घरे दुआरे जा। हाँ। यार, मैं गुस्सा गया यार। हाँ, तो आ इंतजाम बनवावत है, एक तो इनका सढ़ुआइन ना आवे वाली है, मछली ना पान होए, इनका ए भैया, ए भैया, सढ़ुआइन के साथ है। का बा? सढ़ुआइन के साथ। मेहरारू के बहिन को सड़ुआइन कहते हैं। मेहरारू भाई फिर सड़ुआवा का तो। दिमाग खराब करके रख दीन है मेहरारू, अब सड़ुआइन आवत है, मछरी, मछरी। साला दिमाग चाट कहाँ लग गया? बैठा है यार। का बताई? का भा? का बताई यार भैया? हाँ। माँ मेहरारू भेजे रही, जा मछरी मार लावा। हाँ। आज माँ सड़ुआइन आवत है। का भैया? सड़ुआइन आवत है हमारे आज। सही भैया? हाँ, आवत है। का भाई, बहिन है कि आई? साले तू इतना काहे ने घुल के पूछा अरे भैया हो यार, कहाँ यार, हम घुल के पूछत नहीं यार। कहाँ आवत है सड़ुआइन? हाँ, आवत है। कब आए हो? आज आवत है, हाँ। तो भैया कहाँ है, मतलब का? जा रहे मछरी मारे यार, हाँ। मछरी एक तो फंसी नहीं। हाँ, हाँ। पता नहीं सड़ुआइन फंसे कि नहीं फंसे, कौन। ये भैया, ये पूछी बुरा तो ना मान गया यार, सड़ुआइन। अरे भाई, है। अरे चप्पल उतार ले, मारे लगा। अबे चार पाँच जने के ही बिना। बड़ी बड़ी मछली है भैया मेरे पास, अब तोका दिवा दे। मछलिया है? हाँ, मछलिया है भैया। हाँ, चली, चला मछलियो दिवा दे, चला। संझो नेवतो हमका दे दे, हाँ। चला, तो हाँ, मछली नेवता फिक्स आ, अगर तू मछली दिवा दे तो। No, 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 no. चला, पहुँचा।